इहाँ सब चला जात गए ना, हमरे काम करावत हैं। पियौतेन पियौतेन है ये नहीं। ला, ला, ला। ए, ए पतोहू। का भा? इतना तेज काहे गर्दा उड़ावत है रे? देखात ना तोहरे? देखात ना। जैसे बड़ बड़कवा आवत है, आराम से कैले न तो रुक जाए चाहे, और ते झपर झपर करे है। देख कितना बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरे, पूरा एकदम सत्यानाश कर देते, बताओ। ओकी ना जाए पाए? ओकी हम कैसे जाई रे? हाँ, बताओ। हाथ गोड़ ना तोहरे? हाँ, हम एक्की हमार हवे त हम ओहर काहे जाए कि ना, ओकी काहे ना जाबे? काहे जाई रे? हमसे गरमाओ जिन। हमसे गरमाओ जिन, तो भाई हम पहुँचा देम नहीं रे, सही रे। हाँ। तो हमसे गरमाओ जिन, बहुत हमार बिगाड़ हो गया। नहीं, का करबा तू, हाँ? ए, हमसे का गरमाओ जिन रे? का करबा तू नहीं ते? का करब, का करब, वहाँ भाचे से मारब, फाट जाबे, जानत नहीं। हमारा भी आवत हमारे, रो अपने बेटवा के जाए झाड़ा करे, समझा? काहे रे? और का? अब आ मार भन्न से इसको सही हो जाओ, जाने तमाऊ मारा भाई से भच दे। क्यों रे? तो यार, बैठे जो हमारी भचा भच। काहे के हमें मरबे रे? अरे मारब ने। अरे हम तोका लियाए के आए, हमें मारे बिना लियाए के आए अपने? हाँ? तोका अपने सेवा पानी बिना, मोर दबावे बिना। ते ई बेफालतू झगड़ा देख, हमरे ऊपर जिन खाना हमरे संग है, ठीक है? ते झाड़ू बटोरत है, तो थोड़ा मिनट, 2 मिनट रुक जाए चाहे ना। काहे की रुक जाए? का छूट जात रहा रे तोर? ओ किनारे जाए पावत रहा। अब किनारे बटोरो, हम तुम्हें देखा कैसे चलाए, लेकिन तू हबर हबर करत। हाँ, तो और का गर्दन ना उड़ाई? बहुत चालू मेहरारू बा। ए, पतोहू, आराम आराम बटोरा कर, जैसे कि वो आवे या जाए, तो आराम से करा, करा खाना। काहे के आराम से करी? काहे के आराम से ना करबे रे? कैसन तई बड़ा टेटुआ, तई हमार कपड़ा उपड़ा कचरबे तई, हाँ? काहे के हम कचरी? टेटुआ बोलत है तई? हम काहे कचरी? हाँ, काहे ना कचरबे रे? हमार तक धोती ना कचरते, ना हमार कुर्ता कचारते, ना हमार गमछा काहे कचारी? तोरे हाथ गोड़ ना धोए भी दो। अरे, ई बताओ, नाई बाटे, हम अपने हाथे कुल करबे करी, त कम से कम कबहूँ हमार कछवा कचार देवा कर। हम कचारी? कछवा ना कचार दे, कच्छा कचार देवा कर, जाने कि ना, टेंशन मत लेवा कर। हम एक दिन जाम नाली में, ना, हम नहाने में जाम नहाब ले, हमार कबहूँ कचार देवा कर, जाने कि ना, और ज्यादा टेटुआवा जिन करा कर। जाबा कि नाहीं, तू हमें दुआर बटोरे देबा। हाँ, जात है ना, काहे टेटुआ हाँ, जा, अब्बे नाहीं, तू ही बटोरे लागब, जा। अरे, हम क्यों रे? तो बड़ी हाँ, जा। भड़कीली पतोह बा। का हो? का हो? नहीं क्या? ए, देखात है। ए, देखात है। गमछवा ना उतार पाऊ तू? काहे के उतारी हम? कहाँ गन बाऊ? तोरे बाऊ आए रहेन, ऐसे कहत रहे। का कहत रहेन? निहुर निहुर देखत रहे। का देखत रहे रे? तोका देखत रहन का? हाँ। अरे पतोह हो, देखी न का करी। अरे कैसे देख जात है? और कुछ देखत रहन का रे? नहीं। अरे बाऊ हैं। बाऊ हैं तो ऐसे ऐसे बोली ही। का बोले रहन? वह बोले बिगड़त रहन का? और का? अब भाई मिली थोड़ी सी। जा। हमरे मेहरारू कैसे बोल दे हमें? जा तू मिल का आवा, जा। टेंशन नहीं ले, तू जा अंदर जा। हम जात है, अरे जा। काम जिन करे, जाए दे। हम झाड़ू हमन या मार, अच्छा भाई मारी। पहले बाऊ से मिल के आवत है। बाऊ! की राहों ए बाऊ! में रंग जो बाऊ हो! गम के मेले हैं। ए बाऊ! का हो, का हो? तू हमरे मेहरारू काहे गरमात रहा? ए देख, तोर मेहरारू बहुत अच्छी काम नाहीं करे, तब गरमात रहे, जाने कि नाहीं? हमरे मेहरारू के ऊपर गरमाबे? अरे वो हमरे ऊपर हम झाड़ू का ही मारे भी ना, का करे बच्ची रे। तो मारे तो नाहीं तोहका ने? एकर मतलब मार दे तब ठीक रहते। जब मारे हो तब तू गरमान होते। ए, ई कैसन कंगन उंगन मोरत है रे? घड़ी थोड़ा आगे पीछे करते रहे। हमसे कंगन उंगन मोर के मत बात करबो तो कंगन ना पहिने बाऊ, देखा माँ मुँह पे फालतू जिन गरमावा। हाँ। एक कैसे मेहरारू हमार देखा था, पता है कि तुम तन क्या ओकरे ऊपर भड़का रहा है। हाँ, भड़का। अब जैसे हम बच्ची, एक बात बताओ भाई, अब केहू ऐसे जाए तो आराम से, आराम, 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 आराम झाड़ू लगाओ चाहे, तो का तू निहुर देखत रहे? अरे हम कुछ ना, कौन कहे से रे? वही कहे से। मैं बोलाई ओका कहाँ? बोला, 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 बोला। कहाँ गई रे? ए! अब्बा बुलावत है, आवत। आज बताई थे इनका। ऊ, हम ऐसे जात रहे, हम ऐसे मारे के हाथ में जाने। अब बाबू, तोहार पतोह है, गाँव समाज वाले जौन देखी ने, जान ले एक तेरह जोड़े थे। हाँ, ई तो बात पतोह है, देख ताक रहा करे। लेकिन बच्चे, हम पतोह गलत पाई गए। झड़ुइये नाहीं मार के आवत रहा, जब तक आए हैं हम। अरे, उ मारा जनते ही अब हम मारे ओरी लागे, हम सब का करबे, खाना ना दे, का करबे? हम नैहरे पहुँचाई दे। अब लियाइबे ना करब। एका नैहर पहुँचाई देबे। पतोहिया के इतनी हरहट मेहरारू लिया, ये हमार का होए? हाँ, यही ना, यही ना, पहुँचाई देबे, यही ना। तू जाबा ही न करे, जाबा ही न करे, यही ना। बोला, ओका बोलाओ, ओका कह दिया, भाई, भाई। अब हाँ, हमारे सब खाना बनवाई के पड़े। हाँ, यो बात। तू ही बनवाए, हमने बनवाई नहीं आवे। ओका भेजो जजिन, हमार दिन कटे, नहीं, तोहार दिन कटे, तुम्हार रात कटे। हाँ। क्यों रे? हमारा थोड़ा हिस्सा रहे थे। का हिस्सा? खाना पीना मिले तो करने टाइम से। ए, कैसन रात वाला कैसन हिस्सा होता रे? अरे, रात के जब वो खाना बने, बगले हमने बैठे, हाँ। तू बैठबा, काहे से बोलता है? क्यों रे? हाँ। ए, बोलो, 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 बोलो। हाँ, आवत बा। ए, बताओ, कहाँ गई बे? बड़ा ये बतना? गुस्सान बाटे यू। हमसे रिसियान बाटे। का हमसे रिसी है? ना यार, उन बच्ची रे, ओकर चाल सब ना ठीक लागत। अरे, मने मेहरारू कैसे बोलता है? अब बताओ, क्यों जात रहे तू, हबर हबर झाड़ू मारबू, 2 मिनट ना रुक सकतू? 2 मिनट तू ही रुक गया होता है। अरे यार, इतना में टाइम ना रहा, हम जात रहे कतौ तो इतना हुक टाइम ना रहा होता। कौन काम रहे? हम 6 बजे खाना चाहत है। हाँ, हाँ, ये तो बात सही है। टाइम कहाँ बा, बाबू, समझा करे। हाँ, आज का बने? भाई, आवत है, पूछ लेबे। और देखा, फुसलाए को प्यार से बोलबे, तब नहीं जानते, झाड़ू वाड़ू के मार देते रही नहीं जाए। बोला, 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 हाँ। फिर से बोला, बोला। आ रहा जल्दी से। आ भाई, आ भाई, आ भाई। भाई, टोकन। कुछ ना है, ये तनी इधर चल, इधर चल, इधर। इधर चल। प्यार से बोला, न झाड़ू मार खाए कुछ समझे रहा। क्यों रे? यार, भैया ठीक है। हम ठीक है, का कहत रहा? ए, देखा फिर हम गुस्सा में देख ले। फिर कटुआ तो बाबा, हम तू जिन कटुआ, हम देखा प्यार से तोका फुसलाई थे। हाँ, हाँ। बाबू कहत रहे ना, आज ओथा बनवाई थी। का? ओका खातिर साड़ी लियाई हैं। ये पहने हैं अपन। साड़ी लिया नहीं पता का तोका? ए, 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 बच्ची। बनारसी साड़ी लियाई हैं रे। अच्छा। समझा करे, हम कमाए उमाए ना जात, बाबू पैसो कैसे चुरा चुराई, साड़ी उड़ी आवत तोहार, समझा करे। बाबू जौन कहे मान लेबे कर। बाबू काउ बने आज? जौन कहे दे हमार पतोह से खियाई। काउ बनउबे आज इनका? काउ बनाई तू बतावा? हलुआ बनाई दे इनका खातिर। हलुआ? हाँ। ए, हलुआ खाबन बाबू? ना, हलुआ, हलुआ ना खाबे, हलुआ, हलुआ ना खाबे। का खाबे? कौनो तड़कता भड़कता चीज बनाओ। पापड़ बनाई दे, दांत में धस गया, सही हो जाए। सही रहे ना? हाँ। दांत में धस जाए तो हम कैसे खा बुढ़ाई तब का तड़कता भड़कता लेबा तू? ऐसा चीज लिया ताकि चब्बे से कुछ खत्म हो जाए, गल जाए पेट में। कहत रहे हलुआ? हाँ, हलुआ खत्म हो जाए। हाँ। हाँ, बच्ची दिन बहुत दिन हो गए ना। पाव रोटी बनवाई दी? इसे बोर के खा हाँ। हाँ। चाट लेबो, उतने में काम चल जाए। चाय साथे पाव रोटी। हाँ, ए बताओ, ए। हाँ। चाय बनाए दे, पाव रोटी लेता होते। जो, हाँ, जो तनी चल। ये तो हरकत है, ये तो हर हरकत। अच्छा नाहीं लागत। का अच्छा नाहीं लागत, का नाहीं लागत, आई है। हम तो कैसे बताए बच्ची ने, हम पता ये देखे गए रहे वैसे। हाँ, जब तू देखे गया रहा, तब तू धन मना झाड़ू कहीं जाता है तू। हाँ, हाँ, वो ऐसे उठा रहे मारे भी। हाँ, पाई जाता सही हो जाता है। हाँ। जाया जिन दोबारा, जब तक हम ना रही। हम जाते हैं। हाँ, नहीं, बहुत बेकार रहे भाई। हम जाते हैं, जाया जिन। हलुआ बनाओ, हम घर में सावत है। हाँ, हलुआ बने, और रोटी लियावत है, हम जाते दुकाने से, चाय बने। हाँ। आराम से बैठ खाए। दूधे वाला चाय बनवा दे। दूधे वाला बने एकदम। कोर्री चाय बनावे, एकदम दूध, प्योर दूधे वाला। हाँ। जाते लेके आवत हैं। चल। ये सारे इतना नीच हैं। चाय बनवत हैं। आज का बने? हलुआ और पाव रोटी। चल रे, एक परमिशन और दे दे, गुस्सा आज अपने बेटा को ही मारा पाई, धड़ाधड़ी। घरे में खाए के रहा।